ई जून होई गए, कहाँ गईन कुल मिला, देखाती नाय है। जैसा से संझा होती बा, वैसा से हमरे पितको पे चढ़ती बाटे बहिनी, और कुछ नाय। का बा बूढ़ा, बरबराती है अकेले? आई गया हमरे देही में आग लगावे, आई गया। हमरे मुँहे लागे ना, बस बताई देत हई। अरे काव भा बूढ़ा, काव भा? अबहीं पतोहिया बुकवा उकवा नाय लगाइन का? तू उखरी परा, तहर पतोहिया उखरी परे। तोहरिन जाति कुल मूड़े पे चढ़ी है, तोहरिन जाति। हमारी चलत ना, तो सब जनी के सोझ कई दीत, सब जनी का। ई जून होई गए, अबहीं एक्को जनी के पता बाय ना कि बुकवा सुकवा लाया में पीस के समकेरे लगाई दिए हमरे। बतावा ले, अब जाड़ होए लागे, तो वैसे हम कांपे लागब, तो का बुकवा टुकवा लगवाउब? अरे तीन तीन मिला है, काव करती है आखिर वही घरहिन में? का जनी काव करती है, जाता ना देखा, लावे पीस के बुकवा। अब्बे हमरे पितको पे चढ़े, तो हम कुछ ना लगवाउब। ऐसे हमरे सर्दी पकड़ लिहे बाटे। संझैया बुकवा लगावे, जौने परी जाई खटिया पे। अरे बूढ़ा, तू कम नाय है यू। सर्दी पकड़े बा, नाक बहत बा, अब बुकवा की इतनी बड़ी शौक चढ़ी बा। आई गया तू टिपोसी बोले हमका, आई गया। कहत हई चले जाया हमरे आँखी के सामने से। देखत है भैया, अनासे बुढ़िया हमार बरी बा हमरे ऊपर। जात है बूढ़ा, जात है, जात है हम टिबुल पे, तू रहा यहीं फैलहरी। मटकी, ए मटकी, अरे कहाँ मर गए रे मटकी? का बा अम्मा? का बा मारी गुहार लगाए है? अरे अबहीं जूनी नाय भई बाटे, बुकवा को लगावे के? पीसत तो है, वही बुकवा तो पीसत रहन, मार गुहार लगाए है बूढ़ा। आधी रतिया ले तू बुकवा पीसबू, तब हमरे लगौबू? अबहीं 5 बजत बाटे, इनका आधी रात होई गए। बैठे बैठे लगाए रही है बर्र बर्र। जा बहिनी, मुँह नाय पिराती है बुढ़िया के मुँह। बर्र चबाए ले रहत जैसे बर्र, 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 बर्र लगाए रहथिन। पीस भई हुआ तो लइके आवा, लगाई दिया बुकउआ। हाँ, बैठी रहा बूढ़ा, लइके आवत है। बुढ़ंचा, बुढ़ाए गई बुढ़ंचा, अब बुकवा केतनी बड़ी सौकी बा। यह मना कहत है बहिनी, वही बुकउआ में चार पाँच ठो मिर्चा पीस ली और लगाए दी बुढ़िया के, नाचे यही मोहरवा भरे में गन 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 गन। हम खूब मजा ली। अबहीं गई नाय हो, जात तो है बूढ़ा, फाट परी का? कहत हई बहिनी, तीन तीन पतोह हईन कहे सुनई का, लेकिन एक्कौ काबिल ना हईन, एक्कौ। नाई बाय कि कौनो काम टाइम पे कइ लिए इन्हन। जबले चार गारी और चार बात सुन न लेइहें, तबले कौनो काम करती नाय। आई गयू? का रे मटकी, उन्हन दोनों मिला काव करती है? काव करती बा दखिनही और ललकी काव करती बा? का जानी हम, गोहरौतू नाय। हे बहिनी, देह बरि जात है, देह हमार। देवरानी हुई कि है मसे पियर हुए पियर। जाई चटैया ले आई, त लगाई बुकउआ। का हुआ चटाई रे मटकी? केह पे बैठ के लगउबू बुकउआ? हमरे खोपड़िया पे? कवन चटाई? कि वही खटच्चवा बैठ के लगउबू, खटच्चवा पे? बूढ़ा नहीं तो। जा बहिनी, ई मटकी जतना करती नाय हमार सेवा, वतना सुनाई दियत है। आवा बैठा यही चटैया पे, लगाई बुकउआ। गोड़वा फैलावा अम्मा, गोड़वा, वही में लगाई पहले। हाँ, ले यही पंगवा में लगाओ, पंगवा में। ई पंगवा हमार बहुत पिरात है, बहुत पिरात है। हे बहिनी दीदी लोग, देखा हम अपने बूढ़ा के बुकवा लगावत है पीस के। आज संझा के तोहरो सब जनी लगाए दिहु, खूब कई दिहु बूढ़ा के सेवा। हे बहिनी, हम तो कहत हई, बूढ़ पुरनिया अगर घर में हुए तोहरे, तो रोज सेवा कई दिया करा, मींज खूंद दिया करा हाथ गोड़। आ जानियो बहिनी, कहा नाय बा, जे करे सेवा, ऊ पावे मेवा। तो बहिनी, सेवा कहूँ व्यर्थ नाय जाती। हाँ बहिनी, जौने अपने सब बुढ़ाई, तो पतोहिए सेवा करे खूब के। जैसे केहे रहा जाए, वैसन मिले बहिनी। ये बहिनी, एक ठो पिक्चरी में से एक ठो गाना सुने रहन है, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अरे कि तो मींजिन ले तू, कि तो गौनइया गाय ले तू। कहत हई हमार गोड़ बहुत जोर से पिरात बाटे, तिनची नीक के मींजे तू, तो हुआँ गाना बजाना गावे लागिन। अच्छा लावा मींजी, गौनइया नाय गावे देतिन, ए नहीं तो। का रे मटकी, उन्हन काव करती है, ललकी दखिनही? का जानी काव करती है, हम का जानी। ए नहीं तो, जाना थू अम्मा तुहू कि हमार वन्हन से पटरी नाय रहती, तब खोद खोद पूछती है। अरे तो उनके दोनों जनी के नाय जनाए के चाही कि हमें मिजाई लिए। हम का जानी, बलौतू नाय, बड़ी पतोहू वाली भय है। तिनची बैलू करती होतिन तोहार, तब औरे उड़ी जातू। ललकी, ए ललकी, दखिनाही, अरे दखिनाही। न लगावा बूढ़ा, सोझे बैठी रहा, मीजी हम। काहे तू ही अकेले मीजबू? काहे का? उनके दोनों जन कौनो फर्ज नाई बा? आय? हाँ तो जा चिल्ला बूढ़ा, जा, जा। उनके दू जनी हिस्सा न लइहैं, तुहिन का दइ दइहैं कुल। ए ललकी, दखिनाही। राम दे बहिनी, ई बुढ़िया का मुँह नाई पिरात मुँह, है नहीं तो। का बा अम्मा? आइ गयू? अब कहाँ है छुलाछन? वो ना निकरिए बही। कवन छुलाछन कवन? देखती है दोनों जनी, कब्बे से बेचारी बुकवा लइके जुटी बा, मींजत बा हमार हाथ गोड़। और तोहरे दू जनी भीतरी मोलियानी है। हे ललका जिज्जी, हमें लागत बाटे बड़की जिज्जी खूब पट्टी पढ़ाए हुई है बूढ़ा का तब तो। है, तब्बे तो अंगार बोलती है, तब्बे। अच्छा चल दखिनाही, त्योहार के दिन बाटे, और चली मींज खूंद दी बुढ़िया का तिनची। हाँ, ललका जिज्जी सही कहती है, चला मींज दिया जाए। हे लावा कवा गोड़वा अम्मा, लावा हम मींजी। हे लावा अम्मा, एक गोड़ हमहू दिया, हमहू मींजी। नहीं अम्मा, हमें दिया, लावा हम मींजी। हे लावा हमें दिया अम्मा, हम दबाई दी करिए रे, हुमुक के मींज दी, एकदम से मिटिन जाए। अरे दुइये गोड़ तो बा, तो तीन जनी कैसे दे दी? तब का बूढ़ा गोहार लगाए रही मारी। अरे तो एक आध जनी आए के हथवा मुड़वा मींज दिया, का वही गोड़वा में सब जनी फाटी परबू? हाँ मींज मींज, हाँ मुड़वा मींज, बहुत पिरात बा, बड़ा आराम मिलत बा। देखियो बहिनी, अब्बे हम ना मींजत होइत ना, तो एक्को मिला ना आवतिन, देखाई न परतिन। और इहो जान लिया बहिनी, घर मा जे बड़ा रहत है, उ ना किहिस, तो जान लिया छोटकिन कब्भो न करिहैं। अगर शुरुआत में करती रहिहैं सेवा पाती, तो धीरे धीरे हेमसम छोड़ी दइहैं। लेकिन देखा, हम अपने बुढ़िया के सेवा करी थी, तो हमरे दोनों जनी जुटी हैं। चला अब बस करा, हमार रह दिया मींजे का। अहे ललकी, ते छोटी हो, तो मोटकी के लगाए देते हैं। अहे दखिनाही, ते ललकी के लगाए दे बुकवा। अब हमरे के लगाए? हम लगाउब हम। भतार काटो, ललकी के तू लगउबू, तो ललकी तोहरे न लगाए दे। अच्छा ठीक बा अम्मा। औ हाँ, कुल घरे बुकवा लगाए लिहा, जितनी झीरी बचे, कुल बटोर के धइ लिहू। लइ जाए के होलिका में छोड़ दिहू। अब का रे ललकी, गौहा का बलिया लाए है, गौहा का खेतवा मा से? हाँ बड़की जीजी लाए है, लाए है। अब का रे दखिनाही, बल्लवा बनाए है गोबरा के बल्लवा? हाँ जीजी बनाए है, छत पर झुरात बा। हाँ, कुल जुहाई लिहू और एक लोटा जल लेहे जायू, होलिका माई चढ़ाई दिहू, और देखे रहत जायू, नहीं तो पिछली दैया खान ले जाए कुल भिटहुरवा फूक दिए होलिकवा मा, रखायू भिटहुर उटहुर लकड़ी वकड़ी। सुनत है रे मोटकी कि बयार बहत ब्या? सुनत तो है बूढ़ा, का बहिर है? ए, नहीं तो। चला हो भैया होलिका फूके। चला गौवा वाले होलिका फूके। चला हो भैया होलिका फूके। चला होलिका फूके। चला जा भैया होलिका फूके। अरे काकी, माई, भौजी, बहिनी, निकरा जा बल्ला लइ लइ। अरे निकरा जा बुढ़वा बुढ़िया जवन के सगियान सब। चला जा भैया होलिका फूके। चला जा भैया होलिका फूके। अरे सुखा चल सारे जल्दी, नाहीं मेहररुए निखर जइहें तो भिटौर कंडी वंडी ना ले मिले। पिछली जइहें जैसे जुगड़ियावा का रहा गा, दुई भिटौर वैसे आ जाओ, अबकी जुगड़वाए बा। हाँ हाँ भैया चला चला जल्दी। चला जा भैया होलिका फूके। चला जा भैया होलिका फूके। देखा, होलिका जरावे वाले निकल गए। पिछली साल हमार दुई भिटहुर इनके सब जलाए रहे, दुई भिटहुर। अबकी चलत हई यही भिटहुरवा में लुकाए के बैठब, तब देखी थी के हमार कंडी लइके जात है। चली बहिनी, यही भिटहुरवा में लुकाए जाई, और जैसे केउ कंडी लिए आए, तैसे हम पकड़ लियब। और लाए हई बहिनी है टोकरी, यह टोकरी ओढ़ के चलत हई बैठ जाब, जौने केउ देख ही ना पावे। ऐ बहिनी बैठी है लावा काठू फगुआ गाई। मुझे मिल गया नंद का लाल रसिया होली में, हो मुझे मिल गया नंद का लाल रसिया होली में, भर पिचकारी मेरे माथे पे मारी, भर पिचकारी मोरे माथे पे मारी, माथे पे मारी सखी माथे पे मारी, मेरी बिंदिया हो गई लाल रसिया होली में, हो मेरी बिंदिया हो गई लाल रसिया होली में, होली में सखी होली में, हो मुझे मिल गया नंद का लाल रसिया होरी में। भर पिचकारी मेरे गालों पे मारी, भर पिचकारी मेरे गालों पे मारी, हो मैं तो हो गई शर्म से लाल रसिया होरी में, हम तो हो गई शर्म से लाल रसिया होली में, मुझे मिल गया नंद का लाल रसिया होली में। ये बहिनी, अब ना गाउब, नाहीं तो चरवै ना पकड़ मिलिहैं। का बताई बहिनी, बड़ा आलस लागत बा। दिनम सोइन के नाय पाए रहेन आज, हमरे ओंघाई लागत बा। अबहीं केहू तो नाय बाटे, लावा टोकरिया ओढ़ी के सोई जाई, और जब केहू आए कंडी आने, तब तो जागिन जाबे। हाँ बहिनी, अगर सोई जाब बाई चांस, तो जगाए दिया जाई। हाँ, और हाँ, हमरे चैनलवा के सब्सक्राइब कइ लिया अगर ना किहे हुआ तो, और वीडियो का लाइको कइ दिया करा, और अपने मौसी खिया, दीदी खिया, काकी खिया, मामा खिया, सबके खिया शेयरो कइ दिया करा। जा बहिनी, तोहरे सब जनी भुलाइन जात हू। वीडियो नीक लागत है कि नाय, एका कमेंट कइके जरूर बतावा करा, और साथे साथे आपन नाव और पता जरूर लिख दिया करा। बड़ी ओंघाई लाग बा बहिनी, चली सोई ली तिनची यही भिटहुरवा पे। अरे सारे सुखवा, का लखत है, उठाओ भिटहुरवा, लइ चल जल्दी से। अरे भैया उठावा, मुड़वा प रखा, लइ चला जाए। बनवारी भैया उठावा जोर लगाए के। हाँ लइ चल सुखवा, लइ चल, नाहीं मुहूर्त खतम होइ जाए तो होलिको भी लेट होइ जाए। बनवारी बेटवा, होलिकवा जलावा, मुहूर्त होइगा। बोला होलिका महारानी की जय। होलिका माई की जय हो, जय हो। अक्का रे दखिनाही, बड़की जिज्जी ना देखाती है, कहाँ गईन? हमसे कहिन ढेरकौनवा लइ ले लोटवा में चलू। अब का जानी कहाँ चली गईन? हमहू से तो कहिन ही कि चला सब जनी चली, होलिकवा जलत बाटे। अब का जानी कहाँ चली गईन? अरे दादा हो, अरे राम हो, अरे दादा हो, अरे दादा हो, अरे दादा हो, हमका जिंदा फूंक दिहिन। अरे दादा हो, बचा के हो। आही रे हमारी माई, अरे दखिनाही, बड़की जिज्जी तो भिटहुरवा में बैठी है। अरे ललका जिज्जी भिटहुरवा में नाय, होलिकवा में, होलिकवा में। अरे दादा हो, अरे बचाओ ललकी बचाओ। अरे राम हो, फूंक दिहे, हमका जिंदा फूंक दिहिन इन्हन, भगवती पकड़े इन्हन का। अरे बचाओ चुलबुला पापा, अरे चुलबुला पापा बचाओ। का रे मोटकी, ते हिरणा कश्यप के बहिन बने चली रहे, होलिका में बैठी रहे, भले बली जा मोटको। No, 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 no.